चुलबुली, क्यों तुम अकेले बैठी हो यहाँ? क्या बात है? हाँ, क्यों इतना उदास हो? कुछ नहीं दीदी, बस कुछ सोच रही थी। क्या सोच रही थी चुलबुली? हाँ, क्या सोच रही थी? बताओ तो, तब तो हम जानेंगे। दीदी, मैं कल्लू से बहुत प्यार करती हूँ और मैं कल्लू के सिवा और किसी के साथ खुश नहीं रहूँगी, इसलिए मैं बहुत उदास हूँ। मेरी शादी ज़बरदस्ती में तय हो रही है, मैं शादी नहीं करना चाहती। चुलबुली, अब जुबान से मत निकालना। हाँ, कल्लू तुम्हारे लायक है नहीं, एक पैसे का महंग है, लट्ठा लखोर है, इधर उधर घूमता रहता है, हमेशा शिकायत आता रहता है। और चुपचाप अब शादी यही फिक्स करो जो आएंगे देखने, और कल्लू वल्लू नाम मत लेना जुबान पे। हाँ। दीदी, मैं रह नहीं पाऊंगी, मैं कल्लू से बहुत प्यार करती हूँ दीदी, मैं रह नहीं पाऊंगी, मैं मर जाऊंगी कल्लू के बिना। मेरी शादी कहीं और होगी तो मैं खुश नहीं रहूंगी। चुप रहना, किसी के सामने कुछ मत कहना, नहीं तो नाक कट जाएगी। और चुपचाप शादी के लिए हाँ कर देना, अभी लड़के वाले आएंगे देखने के लिए, आते ही होंगे। का इन्हन खुसुर पुसुर बतियात ही दोनों बहिनी? जाई देखी तो सुनी काउ कहत ही। धीरे धीरे भतार काटिन कान को बतियात ही आपस में, देखी तो। दीदी, मम्मी पापा से बता दो कि मैं शादी नहीं करूंगी, मैं शादी नहीं करना चाहती हूँ। चुलबुली, अब चुप रहो, दिमाग मत खराब करो, जैसा हो रहा वैसे होने दो। अरे राम हो राम, अरे राम हो राम, मैया रे मैया, दैया रे दैया। अब का होई, तो चुलबुली केहू से और पसंद करती, केहू से और फंसी है चुलबुली। अब का होई, अब का होई, दैया रे दैया। नमस्ते समधन जी, नमस्ते। नमस्ते माता जी, नमस्ते। नमस्ते हो समधे भाई, नमस्ते, नमस्ते, आवा, आवा। अरे राम हो राम, अरे राम हो राम, माता जी, अब का होई? अरे मैया रे मैया, चुलबुली केहू और से फंसी हैं। अब देखो दुआरे पाए गई, नकिया तो चुलबुली कटाए देइहैं, कटाए देइहैं चुलबुली। चला देखा का होत है आगे। बैठा जा समधी साहब, बैठा जा, बैठा जा। आप लड़की को बुला दीजिए, हम देख लें और हम लोग देख लें, क्योंकि हम लोग को लेट हो रहा है। जल्दी से लड़की को देख लें हम लोग। समधी जी, हमार लड़की है, आइ के देख लियो और पसंद कर लियो। अंकल नमस्ते, यही हमारी बहन है चुलबुली। नमस्ते अंकल, नमस्ते। नमस्ते भाभी, नमस्ते। नमस्ते। अरे ये बच्ची, सदिया होई जाए दा तब भाभी भौजी कहा, कहती हूँ ना जिंदगी भर कहे के बाय, अभी तार भाभी भौजी थोड़ी ना होई गई। ऐसन ना देखली बर देखू ये तक जिया करे धका धक। ऐसन ना देखली बर देखू ये तक जिया करे धका धक। कौनो के चार आँख, कौनो के एको ना। अरे ताके टपा टप जिया करे धका धक। ऐसन ना देखली बर देखू ये तक जिया करे धका धक। क्या बात है समधन जी, आपको बहुत गाना वाना आता है, बहुत गाना वाना गाती हैं आप। मम्मी जी चुप रहिए, बेइज्जती करवाएंगी क्या आप? आपको पता नहीं है किसके सामने कैसे पेश आते हैं। अरे भतार काटू, तू हम्मे ना देखा, अपने बहिनिया के देखा। हाँ, कि देखावा होबे करत है कि केहू लेके भाग जात है। अपने बहिन के देखा, हम्मे ना देखो भतार काटू। लड़की तो अच्छी है, हम लोग को तो पसंद है। और अब लड़की से पूछ लीजिए कि हमारा लड़का पसंद है कि नहीं। अंकल जी, हमारे बहन को तो पसंद ही होंगे, आप लड़की से पूछ लीजिए, आप अपने बेटे से पूछ लीजिए कि हमारी बहन पसंद है। हाँ, मुझे लड़की पसंद है, लेकिन चुलबुली जी से एक बार पूछ लीजिए कि मैं उनको पसंद हूँ कि नहीं। हमें तो भाभी बहुत पसंद है, हमें तो भाभी बहुत पसंद है। चुप रहो, कम बोलो थोड़ा। भाभी, एक ठे गाना सुनाई दो, भाभी, एक ठे गाना सुनाई दो। हाँ, एक गाना गवा दीजिए, इसी बहाने लड़की का आवाज सुन लेंगे हम लोग। अब हम क्या करें, हमको तो गाना वाना गा ही नहीं पाएंगे। हाँ, क्या करें हम? चुलबुली, एक ठो गाना सुना दो, कोई भी सुना दो छोटा सा। जी दीदी, सुनाते हैं। कसम की कसम है कसम से, हमें प्यार है सिर्फ तुमसे। लोग कहते हैं पागल हो ये भी न जानो, दिल कसम है कसम से, हमें प्यार है सिर्फ तुमसे। भाभी बहुत अच्छा गाऊ, बहुत अच्छा गाऊ, भाभी हमार बहुत अच्छा गाऊ। एक ठे और सुनाई दो, एक ठे और सुनाई दो, भैया हमार कहतिन कनवा में, एक ठे और सुनाई दो भाभी। जीती थी जिसके लिए, जिसके लिए मरती थी, एक ऐसा लड़का था जिसे मैं प्यार करती थी, एक ऐसा लड़का था जिसे मैं प्यार करती थी। अरे राम हो राम, अरे राम हो राम माता जी, अरे दैया रे दैया, ई तो चुलबुली चौपट कइ दिही आपन सदिया। अब का होई मैया रे मैया, ई तो जौन गाना गाइ दिही चुलबुली। लग रहा है लड़की किसी और को पसंद करती है क्या? हाँ, क्यों रो दी है लड़की? क्या बात है? भाभी, एक ठो और सुनाई दो गाना, एक ठो और सुनाई दो। ये दिल तुम बिन कहीं लगता नहीं, अब क्या करें? तसव्वुर में कोई बसता नहीं, अब क्या करें? पापा जी, पापा जी, लग रहा है लड़की किसी और से फंसी हुई है, किसी से चक्कर चल रहा है। मैं इससे शादी नहीं करूंगा। हाँ, चलिए चलते हैं घर पे। ठीक है समधी जी, अब आदेश दीजिए, चलते हैं, बहुत देर हो गई है। आप लोगों से मिलके बहुत अच्छा लगा और घर जाके और परिवार है, सबके बीच में बैठ के सोच समझ लेते हैं, फिर आपको बताते हैं कि जो है हमें रिश्ता मंजूर है या नहीं मंजूर है। जा ये भतार काटो, जा ये चुलबुली, इज्जतिया तो हमार मिट्टी में मिलाइ दिहू। हाँ, ई हमरे भाभी के नैहरे के तरफ के रहिन। मारू इज्जतिया मिट्टी मिलाइ दिहू, का सोचे होइहैं। तू इतना याद करे लागू कलुआ के कि तू रोए रोए गाना सुनाऊ, रिश्ता भी छटकाइ दिहू तू। अब तू हमरे घर में ना रहा, तू चली जा अपने बम्बई, अपने वहीं रहा मम्मी पापा के लगे। अब तोहारे गुजारा नाहीं होइया घर में, आपन इज्जत और मिट्टी में नाहीं मिलाइब हम। चुलबुली, जब मैं कही थी तुमसे कि लड़कों वाले के सामने कुछ ऐसा हरकत मत करना कि वो लोग नाराज हो जाएं, शादी कैंसिल हो गई, तो वही काम तुम क्यों की? हाँ, ये वो लोग गुस्सा होके चले गए। अब तो देखो, शादी राम भरोसे है, भगवान भरोसे कि तुम्हारी शादी तय होती है कि नहीं। बम्बई में थी तो तहलका मचाई थी, मम्मी पापा वहाँ यहाँ भेज दिए, यहाँ भी ऐसा काम किए, यहाँ से तुम भगाओ जाओगी, अपनी इज्जत थोड़ी ना मिट्टी में मिलाएंगे। आप लोग हमको माफ कर दीजिए, सॉरी, अब ऐसा गलती नहीं होगा। चलिए, शादी कैंसिल हो गई, हमको यही खुशी है, क्योंकि हम कल्लू बिना रह नहीं पाएंगे। हम बहुत कल्लू से प्यार करते हैं। I love you Kallu, I love you.